मार के कनखी नैनन से गुरदेल चलावेलू, छत के ऊपर से काहे शीशा चमकावेलू। मजा आवता? गाना गावे आया है, खसी बकरी लेवे आया है? अरे तो भैया, तू बतौतो कि ना है, का कहा खो, का ना कहा खो? अरे चिल्लो यार। का? अबे तब ने। अरे, तो ऐसा लगा जैसे हम खसी बकरी भाई, हम चिल्लाई, हम उठा है का तोरे नजर में, हाँ? अरे यार, तै त मनई है, तै का उठबे? खसी बकरी उठे थे, मनई उठे थे? हाँ, तो वह बतावा का करे खो, देखा नया नया। चिल्ला ना। चिल्लाई? और का, एकदम चिल्ला का गा यार भैया। अरे यार, मतलब मुँह तेज से। उ ना कहा था। हाँ। अब आज चिल्ला, वहाँ कुल देखिए कहे पागल हो गल हो, का चिल्लाता तब? अरे यार, पागल ना कहीं। हाँ। हमने कमवाई हुआ हो गई। खाली चिल्लाए के? अरे चिल्लाबे तब रुका, तब सारे कैसन चिल्लाब कि आज तू याद रखबा, हाँ? अबे! अरे सारे, का हो? कुछ फरियाता तो ना है। तब कैसे चिल्ला यार? अरे यार चिल्लो, खसी बकरी बिचाऊ बा हो। ओ, ऐसे? तो बतावा। देबू? ऐसे, मतलब ऐसे कही जात है लम्बे से। अच्छा, ऐसे कही जात है? हाँ। टेंशन नहीं ला, ऐसन काम ना याद रखी यार। तू कहबा कि हाँ, कौने मनइन के लगाए अपने काम में। का भैया, खसी बकरी बेचाऊ बा हो? पुरान मेहरारू, पुरान खसी, भैंस, गोरू जितना हो, सब कुछ निकाला बेचे को होता है। अरे यार, हाँ? मरवाइबे कहाँ पे? का है, बहुत बकरी है का? पुरान मेहरारू, पुरान खसी कहत बा। अरे का भौजाई? का हो? बेचत ओचत हऊ? हाँ, बेचत त हई। देबू? का? खसिवा ओसिवा बकरिया ओकरिया बा, देबू एको? तो कहो भौजी, एको देबू? हाँ, देवक त है, इहो बाटे, उहो बाटे। हाँ, बा तो खसिवा सही है, कितना लगाए हो दाम? एकर वाला 11,000, उ वाला 10,000 के। इतना चढ़ के लगाए हो? त वैसन हइयो तो बा। अरे तहार धन हो, तू एक कानों से 1 लाख के कहा। लेकिन हमें जितने में पड़े हम उतने में लेम ने। बहुत भौजी। बहुत ज्यादा बतावत हिन ने। और का? ओकर रोंगो सारे के जनो बेचे चक्कर में हो का बरवो? हाँ? 11,000 बतावा, 11,000 कम होता? एकदम टंच खसी बाटे, जाना? अरे टंच का देखत, एक अंडा सार नीचे झूल गया हुए। उ टंच हो? हाँ? बद्धी हो? अंडू खस्सू हो गयो। अरे यार, गड़बड़े बा का सर बा? गड़बड़ बा। हाँ? गड़बड़ बा। तब का कहिए? अच्छा, ई बतावा, अब देखा, काले आ रहा ना, 10,000 देत रहन एकर वाले के, और ओकर 7,000 रुपया। तो ले ले तू। हम देवे नहीं करे ना, हम कहे, एक दिन बाद अइहे, त एतवार के 1,000 बढ़ जाए। अब बतावा, हमने रोज आए तो कौन भैया? हाँ। अरे, 100-50 कम बेसी गया अरे, उतना। हमने रोज वाला है, रोज रोज वाला है ना। अरे, ये कितना दे जाए तो ठीक बा? हाँ? कितना लेवा जाए, कितना देवा जाए? कितना उचित बतावा, एकदम ये नहीं बताया। हाँ, लेन देन बतावा, हाका जिन। देखा, 9,000 रुपया से एक पैसा कम न लेम। आपन कितना लगेगी? हाँ? का बोला था आप? तोहरे खसियवा के पूछे थे। पगलाई गए हैं का एकदम? मार खाए चाहता है का? अरे नाही भौजी। ए भौजी, सही सही बता, लेके जाई, जौन देख, टाइम जिन बेकार कर, जौन देखा थे दिन एकदम निकला चला जात बा। हाँ, ले ही दे और जाई। देबे तो दे, जौन ले चली है, अरुण भैया पैसा दे नहीं। कितना दे दे? 8,000? नाही राजू, ज्यादा हो जाए। ज्यादा हो जाए? और का? हे, ए भौजी, 5,000 ले ले, दे दे। हाँ? अरे तो है, तू जिंदा, खसीवा दा हमें। पागल जिन बना, हम 5,000 रुपया का ना देबे, जा लोगन। हाँ? जा। अरे थुआ होलिया कटे ले लू 2 किलो तू। नाही त हम जब तो है, 2 किलो लेवई के बाद हम पूरा कटवा गाँव ना बंटवा दे। अरे यार, देखा यार, दा, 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 5,000 नहीं, दा, घिना घस से नहीं। हाँ, दे। नहीं, 2,000 रुपया बढ़ा देबा तब भले। का बचे हमने के यार? हाँ, ओकर हम जिम्मेदारी ना, ठीक है? तोहार कसम, एको चवन्नी बचत ना हो। माइक मत सरवा, एको रुपये बचे उचे न। का खा, अरे हमहू सब पेट लेके पेट लेके दौड़त है, कुछ समझा जाना हो, अब तू एक बैगे लगाए दिए हो। दिन भर तो लोग पेट लेके दौड़त है, और हम एक सुबेरे संझा तक ले ओके लेके दौड़ी ला तब? ई बतावा। कसम से कहा थे, बचे न हमने के। हला ले, इतना जवन हो गए। 5,000 दा, गिन के दा, 5,000 दा। आय? 5,000 दे दे। 5.5 कह देते। दे दे, दे दे, तोहार, नहीं, नहीं, हम देबे न करब, आज एतवार हम। आय? का? आज एतवार हम। एतवार हो? हाँ। एतवार के ना देबू? नहीं। अरे। तब कहिए देबू? तब कहिए देबू, कहिए देबू बतावा? हाँ? एतवार के ना दे तू? एतवार के हम ना दे। एतवार के ले लो, ले, तो खानो ना खात होबू। हाँ? काहे? नाहीं, एतवार के जब ना खसी देतू तो नाहीं, हम एतवार के हम अपन धन ना बेचब ना। अरे खर दिन हो, आजुक दिन जो ना बढ़िया हो, दा। ला, दा, और ये 5000 दे ना। नाहीं, जा तो लोगन, हम बेचबे। काल आया ले ले, हाँ। आय? काल। ऐसा लगे जैसे जो ना पूड़ी खाए के नेवता देतू, काल आया। अरे खसी हो, दे दे, खटावा कब ले खियाइबू पियाइबू? काहे? हाँ? का हो, हमरे करेजा दाल मुर्रा था का? हाँ? ओके चारा डाल दे, उ खाद बाटई, हाँ? आ ओकर बाद 2 दिन और बढ़ी तो और पैसा बढ़ी हमार। हाँ। हाँ, 2 दिन में तोहार हो जाए 20,000। हाँ। होलिया अब है, 2 दिन, 3 दिन बा। आ जब आ जइहें कौनो ना, तब ज्यादा रकम दे देइहें। हाँ? जा। अरे, दे देहें, जैसे पता ही चले। हमरे मतिन पैसा केहू अगर दे दे, कौनो चीज दे दे, तो बताओ, हमसे मिलू। तोहे जितना देती भौजी ना, 500 रुपया से मतलब ज्यादा देत है हमने। तो का 500 रुपया तोहार हम लेके महल खड़ा करवा लेब का अपन, ज्यादा देत है? खाली आपन ही सोए, आपन गहकियान हो यहाँ, यही सब तोहे देत है, ना तो हम न देत। 100 ठौर बढ़ाई दे। बढ़ा दे यार, भैया, जो तोहार बात है, दे दे, दे दे। अरे, 100 ठौर बढ़ाई दे। दा, बढ़ा दा। बढ़ाई ले ला। हाउ वाला ले ला, हाउ वाला। कौन? वो वाला ना लेब। उहा ले। अरे ना, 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 ऊ नान भरे खसी ओके तब हम एके न देबे। एके न देबू? ना, एके न देब। एकदम टंच माल बाटे, ये देखा, 2 दिन का वो टंच माल हौ। भगवान। अरे, तो हाँ, देखा थे एकदम जवन हउए, टाइट है बाबू। हाँ, जैसे खसिवा तो टाइट हो, वैसे तू टाइट हो। मुँह फुकौनू नद्दी गाड़ू लोगन, खसी लेवे आल है कि हम्मे टाइट करे आल है? हाँ? ए, रुका रहा। भाग सारे, नहीं तो भाग जवन ले। खसिवा ना लेवा? मारी सारे गांड लाल कर दे तोहार। निकला ही। ए, आवा, आवा, मुँह फुकौनू लोगन आवा, खसी लेवे आत है, आवत है निहारे भी ता, भौजाइन के देखत है, नद्दी गाड़ू मुँह फुकौनू लोगन। अरे, तने खोरे।